वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अंकल जी ना किराया दे। किराया? हाँ। ए अंकल जी, अबकी खर्चा ज्यादा रहा, अगले महीना ले ले। अगला महीना तेल लेवे गए, यही लागे किराया दे, नहीं रूम खाली करा। 150 कमरा बा हमरे घरे के अंदर, केउ ऐसन ना हो जैसन तू दुई रूम वाला है यार। अंकल जी, हमने खर्चा ज्यादा, कोचिंग वोचिंग करीला, ज्यादा पैसा लग जाला। हमें आज किराया चाहिए, नहीं तो रूम खाली कर दे, एनहू से कहा थई। के हो? अंकल जी, नमस्ते। नमस्ते का तेल लेवे, पहले किराया दे। अरे अंकल जी, दुइ चार 10 दिन में ले ले, हाँ। दुइ चार 10 दिन छोड़ा, आज बिना किराया लेहे हम ना जाब। चेतावनी देवे आए है, शाम तक किराया ना देत गया तो दुनू जने रूम खाली कर दिया। एनहू कुछ कुछ ऐसा लखत है, इतना जने हमरे रूम में हैं, सब एक दिन पहले किराया पहुँचा देला। तू दुइ जने से हम परेशान होइ गए है। पैसवा रहा अंकल जी, फार्म भरम खर्च होइ गया है। फार्म भरम खर्च ना होइए, पैसा माई बाप से पूरा लेके आवत है तो लोग खाली पड़ोसी होइके दुनू जने दारू शराब पिए थे यार। आज हमें साँझ तक पैसा चाहिए, चाहे जैसे दे दे जाए, नहीं तो अपन बोरा बिस्तरा लेके यहाँ से निकल ले जाया। अंकल जी, हाथ जोड़त, एक हफ्ता की मोहलत दे दे, एक हफ्ता में दे दे। हम एक दिन की मोहलत तोहन लोग के ना दे पाइब, हाथ जोड़त है, हमार रूम खाली करके चला जा, जा। तोहन लोग पढ़े वाला लड़के ना आया, शराबी है, नशेड़ी है। मकान मालिक आज मूड डिस्टर्ब कर दे ना भैया, 100-100 रुपया दे जा, जाई दारू लेके आई, पहले मूड सही करब। बस मर्दवा, 1 रुपया हइबे ना कर जेबा में, तू कहाँ 100 रुपया दे? 1 रुपया हइबे ना करा। और का? अच्छा, अगर हम पैसा के व्यवस्था कर देई, तो हम लोग के किरउओ देवाई देब और दारू पिए के व्यवस्था कर देब, तो हमें आधा पैसा देबे हमें से? हाँ भाई, तुरंत देब। रुक, हम पैसा के व्यवस्था करके लेके आवत ही ना। ठीक बा, लेके आवा। के बा हो घरे में? का हो? ए चाचा, ये घरे में सोनू और झिंगन और जुगनू नाम के लड़का रहेलन? हाँ, रहेन तो। उन्हें चाचा नौकरी मिली है, ये ज्वाइनिंग लेटर आया हो, दे द्या। ज्वाइनिंग लेटर आया है? हाँ। उन्हें सारे बड़ा लतखोर हैं। अब ओकरे मारे हम का करी, ये देवे को उन्हें के। ले ये दे आवा। काहे इतना गुस्सा था चाचा? अरे उन्हें सारे हमार किराया ना देत हैं और तू कहत है नौकरी के लेटर लेके आए है। किराया ना देत हैं? तब का? काहे खर्चा बर्चा देता, फाड़ देते उन्हें लेटर में हम। लेटर फाड़ देबे? हाँ। कितना पैसा लेबे? कम से कम 6000 रुपया दे दे, 2-2 हजार के रेट से। लेटरवा फरवाई दी तबे ठीक है हो, नाहीं सारे नौकरी पाइए भागिए, हमार किरायो ना देइए, ऐसे ही सारे रहबो करिए, हमार किरायो आई। ठीक हो, हम देते पैसा। लावा दा। पकड़ा। ठीक है, रहेला, हम फाड़ तोहरे सामने फेंक देते हैं। ठीक। ठीक। ए झिंगन। का भैया? यही पकड़ 6000 रुपया, 1000 एके देना, जाई दारू लेके आओ, 5000 लइयो, मकान मालिक किराया देना। अरे भैया, तो पैसवा कहाँ से लाए हैं? अबे मकान मालिक देन है। कैसे मकान मालिक देन है? सारा वो हेलमेट लगाए गए, उनकर गेट खटखटाए, बाहरे निकले ना, हम कहे, "झिंगन, सोनू, जुगनू नाम के लड़का तोहरी घर आए?" कहते हैं, "हाँ।" हम कहे, "उन्हें एक नौकरी मिली है, ज्वाइनिंग लेटर लेके आए हैं।" उन खिसियाए हैं एकदम। हम कहे, "का भाई चाचा?" कहते हैं, "यार, उन्हें हमार किराया ना देना भाई तक, तू नौकरी देवावत है।" हम कहे, "चाचा, खर्चा बर्चा दे, उन्हें का लेटर हम फाड़ फेंक देते हैं।" कहते हैं, "कितना लेबे?" हम कहे, "6000 रुपया कम से कम दे।" उन 6000 रुपया देन, हम फाड़ फेंक दे। बहुत सही करे बाबा, बहुत होशियार बनते हैं। ले तो दारू लेकर, चिकनो लेकर आए भैया। जो फट से किराया दे हमका। हमने सारे होशियारी देख।